आई है आज नहाई, हम आई है। सर जी यहाँ बाटेन, बहरे बाटेन। का सर जी, के नहात ना आए हैं? काहे के? नहा जिन सर जी, बहुत पानी है। भैया वाह, काका हरे नहात हैं, बस ऐसे ब्लॉग बना रहा, बहुत मजा आए। निरहू देखा, निरहू बहरे निकल गया है, नहात रहे ना, कहत हैं बूड़त, बचावा, बचावा। सब लोग आए हैं भाई, बहुत नहाने के लिए तारा में। इतना घाम रहा भाई, बहुत गरमत रहा है, घरे बैठे रहा के सीन होत रहा, दुई सीन बची रही भैया, वही के आवत गए हैं। या देखा या, नहा दुनिया। भैया, आ देखा निरहू, मस्ती में आया निरहू। पानी जी ना, या भैया देखा निरहू नहाते नहीं, या देखा या, तेरे क्या चड्ढी गए हैं, चड्ढी गए। Oh, no, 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 no. काका चड्ढा गए हैं, देखा वाह, वाह, वाह। मस्ती जिन करा मोबाइल में। अरे हम देख ले जौन होई। हाँ। भैया वाह, देखा वाह, नहाथिन वाह, देखा मजे में तेरे काका के देखा यार, निरहू बाटे। भैया मोबाइल पानी मिला है, करिया तक ले पानी आए। पता नहीं। चल, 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 चल। सर जी, वाह, बहरे बाटेन, वाह, वाह, तेरे का देखा, ए, तेरी की। चल, ए, चप्पल छोड़ दिया। हम फर्स्ट, हम फर्स्ट। ए, यार। हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला। देखा वाह, भैया, वाह, गड़हा में निरहुआ। इतना पानी है भाई, देखा वाह। अरे, बहुत पानी आए भाई, बहुत पानी आए, इतना नहाए में मजा आता है, वाह, बड़ा तू समझा? वाह। हाँ। देखा भैया, वाह। नहीं, तू समझा नहीं। समझ रहे हो? समझ रहे हो आप? वाह, काका बाटेन, वाह। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे, जा। का काका? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। वाह भैया, नहाते हैं, वाह। पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। बस ऐसे ब्लॉग बना रहा, बहुत मजा आए अबे। एक सीन होत रहा, दो सीन हो ही रहा, तब ठीक है, ये बताओ, कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? देखत है, करियाल पानी है, बस ऐसे ब्लॉग बना रहे, वाह सर जी। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। इतना गहिला है, तब छोट कहे देखा है। वाह, वाह, काका खड़ा है, वाह। वाह, नुहरा है, नुहरा है, देखा है, तेरे के। भैया, ऐसे ब्लॉग बना रहे, बहुत मजा है, बहुत मजा है। इतना पानी है। बहुत पानी है, बहुत पानी। ना भाई, बहुत मजा आता है। देखा भैया। वाह, सबके नहाथे नहा। बाटे भाई, बहुत गहिर है, इतने नहा जाते हैं। और ना पाए भैया, इतने दूरी दूरी से हम ब्लॉग बनाते हैं, बस इस ब्लॉग बना रही, बहुत मजा आए। बस ऐसे पूरा ब्लॉग कहीं बीच में से हट जाइए, रच्चा मजा ना पाए, रच्चा ना मजा पाए। बस ऐसे ब्लॉग बना रहा। जे जे ना चैनल जानत हो, गोधन कॉमेडियन। No, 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 no. चल दे भैया नहाए, इतना पानी यहीं आए, देखा तब। भाई, बहुत पानी है, बहुत पानी है, बुड़ जाब हम। जा रहे हैं नहा के घर पे। या भैया, सबके घाम है बहुत तगड़ी गिरता भैया। वाह, कहाँ गए काका? वाह, बाटे ये। कहाँ गए हैं? जा, जा, ना देखेंगे। सर जी हरन वहाँ जाते हैं तो बस एक पीछे से हवा देता है। हमरा जी जाते हैं वहाँ। निरहू है, सर जी हैं। काका है और वो है, तेरी देखा, साइकिल लेके आए, साइकिल खेते खेते में चलावत है। इतना तगड़ी खेत है। या देखा, साइकिल से आवत है। आ, तेरी की, ए, तेरी की, ए। ओह। ट्रैक्टर तगड़ा है। साइकिल लेके नहा गए रहे सर जी। निरहू। No, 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 no.